कहाँ नटोइया कौआ पाई अड़ा दे। भैया, नेवता कैंसिल आए हो, 4-5 दिन बाद आए बे। चला भैया, उतरा, चला घरे में रहे दे। बांध के ऐसे सब टाइट के होइ गया है बस। अबहीं तोहका बान्हे क होत तो बरबराते, बिना हम बान्ह होन दिन पहिले ने का। जानत है सब दिन तोरे बाबू सब्जी बेचे यहाँ, वह पीछे कैरेट बान्हे या उमने बान्हे इतना तगड़े मजबूत किए। हर साल के इनका नौटंकी होइ गया है, गेहूं माड़ा तो हाथ बड़का लम्बरदार होइ गया है ये। वो आ जाता है। ए ताई रुका होता, तोहार नौटंकी कुछ ज्यादा होइ गया का हो? कौन नौटंकी ज्यादा होइ गया, बताओ बे? अरे यार, जब गेहूं खेते में गेहूं माड़ा था तो का करे मुंह तक मुंह हमारे कदी करे यार तू? यार भैया, अपने खेते माड़ी मोकर चाही, जौनी होक चाही हमारे। ई मतलब थोड़ी हमरे घर में कुनाई भर देबे यार। अरे यार, तू सबे कैसे मारत है? बताई कैसे मारी थे? हाँ, बतावा। फालतू खोपड़ी माजी खराब किया, बता देता ही। गेहूं मारत रहे, सोच समझ के ठेसर लगवावा करा, समझे कि नाहीं? अरे यार भैया, जब हम कह दी हवा आनी मार के का करी? हवा आई है, तो कहत है, सोच समझ के ठेसर लगवावे के चाहिए तोहका ना यार। मारत है कुनाई पूरा गांव में घरे भर जात गया यार। अरे यार, तोहरा सब कुलैया कहाँ जात है? अरे हम क्यों घरे कैसी ना घुमाई बतावत है? हाँ, तोहरे घर कैसी हम घुमाए ही बतावत है तू हमका। तू जान के घुमाए रहा है। यार, हवा कारण तो घूम गए। जलन होती है ना, घर देख सब जलन होती है, कुनाई भर दे। अच्छा, जा तू जौन करे, क्यों करे आप है? जा ना, माई गिराए के मारा, वहाँ खोपड़ी ना सनकाया तू अब। डंडी के ताव जिन दिखाया, हमका बता देता ही। नहीं, का करबे? का करबे तू? भाई, बताओ भाई। ए, अच्छा, हो भाई, मूड ना खराब ये कर। भागी, भागी, हट। चला यहाँ बड़ा। हाँ, बताओ भाई। गेहूं मारत है, मारत है, कुनाई कर देता है पूरा एक ही। हाँ, तोहरे डर के मारे गेहूं ना मारी हम। भीतर में लग जाए, ट्रैक्टर खड़का ली हम। चाहे जहाँ मारा। हाँ। गेहूं मारा था, ठेसर अपन सही जगह लगवावा। अरे यार, बता रोम ना लगा लिया, अब लग जाए ठेसरवा। रहे जमीनिया पा, चला बतावे तू। यार, ये पागल भांग वांग खाए हैं का यार? भाई, मोड़ संग में गिराए के भाई मारा, इनका समझाए ले तू अब। हाँ, खाए दो, का करबे? का करे आए, बतावा? अब भाई बताओ, का करे आए? अरे बतावा, जो वह निहार, यह शरीर में दम नहीं, हम किसी से कम नहीं, बोली ऐसे बोलत है, जैसा लगता है मुंह बंदूक के गोली निकलत है। बंदूक गोली नहीं, तू चाल बहा दे वैसे आएगी डंडी लेके। तू हमका लगता डंडा लेके मारे है ना? नहीं तो तू हमका डंडा लेके मारता, तोसी डंडा मांगी था मैं। एक मतलब मरा ही ना आया तू। मारे आ रहे हैं, गौबो करी था तो का हम। अरे हंगा देता ना, तो तोका जो नहीं हुआ दिखाई। बता, बता। मनई हुआ मार दे, हाँ, गर्दा सांस फूलत है। गेहूं मारत है, बड़का लम्बरदार होइ गया, हाँ, गेहूं मारे वाले। अच्छा, चलो, तू मारे कबो ना, तो हम बतलाब तो है। हाँ, बतला ले यार। हाँ, जा। बताओ ता, जो उचारो के उचार लिया तू। अब ज्यादा जिन जहाँ ज्यादा चला जाना भाई, मारा। ए, हट जा, जा, जा। भाई, भाई, मारा गिरे, भाई, जा भाई। का दे दे बे तू। छोड़, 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 छोड़। दे दे बे तू, हट जा यहाँ से। छोड़ दे ना भाई। ये डंडा लग मारे। अरे यार भाई। हट जा यहाँ से। बहुत अनरथ हो गया है। अरे छोड़ दे ना भाई। कहाँ छोड़ दी? उचार ले जो उचार को। अरे यार, एकदम मुझे लागी बेकार है, छोड़ बे एक साले का। हट जा यहाँ से। आ भाई, आ, बाद में देखब साले तो है, बाद में आओ। का हो काका? हाँ भैया। अखिलेश से तोहार कोनो बात विवाद भई का? अरे यार भैया, ये गेहुआ मड़ाए, ट्रैक्टरवा चला गा उनके घरा। ट्रैक्टरवा चला गा उनके घरा? अरे उहे मतलब, उ कुनैया चला गा उनके घरा। अच्छा। हाँ, तो उहे यार, दुनो भा बहुत टटा रहे, लाठी उठी मारे के तैयार रहन यार। यार, तोहरे खेतवा कहीं तो से पाइप बिछावत हैं। पाइप? हाँ। कहाँ, उर्दवा का? हाँ, हाँ। धरत बताई, बूसी बूसा बाद में जाए, हट। तै उठत बताई। ये उड़ता है यार हवा से। लइया। ए, किनरवा कइ लइसे ना? हे, देखा हो, इनका इतनी बड़ी हिम्मत, इनका घर आटा, हमार खेत दुआरी, खेत न बाटे। ये आज पंप बिछावत है उर्दवा में हमरे। बिछवाई था आज इनका हम। खेत का बाटे? पाइपिया कै बटोरता है? पाइपिया कै अरे, जाओ निक मान का हो कि बिछावे, कि नहीं बिछावे दे। हट जा, ज्यादा रोब जिन दिखा, बता देता ही। एक बिछाओ रे। कौन बिछाओ बे तू? का भाई, रुक पहले, रुक। दिक्कत ये का तोका है? दिक्कत ये का है? हाँ। वही दिन कुनाई चली गई तो बहुत टटार रहा आई हमका। लाठी डंडा लेके आ रहा है। देखी तो कौन दिक्कत किया हमको बतावा। कौन दिक्कत यह है? हाँ। हम अपने ओर देख ना बिछावे देब। हमारा नुकसान होए। कितना नुकसान होता है तो है? अरे का ले दे लेबे तू? बता, बता। और रही बात कुनाई के, एमे बहुत अंतर है। कुनाई घरे में मनई सांस फूले, लेकिन एमे नुकसान है कि ना होए किनरवा की? कौन की? पेड़वा कहाँ जाए, टूट न जाए? पेड़ टूट ये तो है? हाँ, हम ना बिछावे देब पंप की बस। यहीं बिछाओ, बिछावा हो। ना बिछावे देब पंप। हटा, हम यहीं बिछाओ। ऐसी जबरदस्ती नहीं कर सकते, बता, बता तू। अरे तो यार, बीच में खेत कौनी बिछाई फिर हम? तू चाहे जौन बिछाओ, हमसे नहीं मतलब है। एक कहते इनका गेहूं एकदम पाक है, कहते उनका पाक है, कौनी बिछाऊ हम? हाँ, बताओ, हमारे खेतवा के बिछाऊ बे तू? ये तो यार, वहाँ गोल्लैया से उठा के फेंक दे, ब्याह घूम गिरी हमारे। एको रवा न टेढ़ कर पउबे, चुप्पे निकल ले यहाँ से। का होता है तू? ये देखा, पंप ना बिछे, ना बिछे। पट, पट, पट। ना बिछे पंप। ना बिछे पंप। पे ना बहा, फाट गया तो। हट जा, हट, भाग, भाग, भाग। हट गया ना भाई। कहाँ? रोज। ए, खड़े कर हम बिछाएंगे। हम बिछाओगे तू? बिछाओ बे। कहाँ बिछाओगे तू? कहाँ बिछाओगे तू? तेरी ये है। ना बिछे पंप। भाई, छोया जिन बता देता है। हाँ, नहीं दे भाई। हाँ, नहीं दे बे। पंप बिछाएंगे। जबरदस्ती हो गया तो है। का करबे अब? ले चलेंगे, फिर बाद में देखब हम। का देखबे, जा देख ले, जौन देखे के, उचार ले। हर दाईं इहे तो कहत है, बाद में देखब, बाद में देखब, कब देखबे? आवा बताई। हाँ, जा अपने घरे बताया। बैठ के रखाओ, बैठा यहाँ तो है हम। अम्मी, पापा कहाँ हैं? काहे का भैया? ए, मैडम जी पर्ची दे हैं पापा का। पर्ची का है ओमा? नंबर। अच्छा, नंबर दे हैं यहाँ? हाँ। हाँ, रहे दा, आवे दा, वहीं तो दे देबा। आवा, चलो। मुसैया का कीन जा यार एका। कौनो अवार्ड दे के सम्मानित कइ दे। अवार्ड नहीं कहबा, सब दे देब। खेत के पाइप जाए ना जे अवार्ड दे के सम्मानित कइ दे। वैसे कहता है का कीन जाए? अरे मतलब यार, और का कीन जाए तो? वही मारे गिरा गिरा के ओकर। अरे यार, उसन कहा थे ना, ओका मारो तो बेकार है। का बा, पन्नी भर उठा खेतवा में? हाँ, भर उठा है, ओका लइ जा बोआइल, ओका जोता बोआइल ले जल्दी। अरे बिना परकन बोआई उठे, बता, बता, हाँ? चलिए, मुसैया खेत एक पाइप लाइन ना आ जाए, जिन बताओ दिया। केथा बिना ना लाई जाए देहन पाइप। अरे जौन गेहुआ मारत रहा है, मुकुनैया आवत रहा, वो जाए सुबह हड़काए है, तो वो सार कहे हमारे खेत एक पाइप ना लइ जाए दे। अच्छा, अई बतावा, डब्बू से उनके मैडम जी के नंबर मंगाए रहा का तू? डब्बू के मैडम जी के नंबर हम का करे मंगउबे? अरे यार, तोहें तो मंगाए रहे, एक दिन कहत रहे बहुत नीक ही है देखे में। चुप रहा यार, फालतू कह दे सामने कुछ ऐसे बात ना बोला कर, हम बता देते ही। तो केथा बिना मंगाए यहाँ तू? हम केथा बिना उनका नंबर हम मंगाऊ? हाँ, ना ले या देहत बाटी, केथा बिना देहे यहाँ तू? हो, अब आई की याद आया यार। हमरो दिमगवा सार कान के यहाँ चला जा चरे। जवन एक घूमत रहत हैं, पढ़ते लिखते ना है। हम कहे, "मैडम जी नंबरवा मंगा ले," उनके लगे फोनवा कह देगा, डब्बू पढ़त लिखत ना है ना। और स्कूल भर में गुरु उरु जी ना है ना का? कि मोबाइल ना चलाउतन गुरुजी? अरे गुरुजी यहाँ, लेकिन मैडम जी इनके क्लास टीचर हैं, तो हमसे क्लास टीचर से मतलब है, गुरुजी से मतलब है? बोलो हो। ना, गुरुजी से मतलब रहे चाहिए ना। ए भौजी जानती क्या कह रहे हैं, हमको लगा कि वो फीस जमा करे ना, हाँ। तो देखे रहे तब अठे नंबर मंगाए रहे ना। ऐसे बतिये हो, उहे हम सोचे कहाँ आज नंबर आई गवा, कहा था मैडम से हमरे कहे लग जाके अपने पापा के दे दे हमारे नंबर। बोला। अरे यार, तू कुल मिलाए हमें ने यार फंसी ससुर के बिचवा में यार, का बताई हम। तू रहा द, लावा द अपने के, हम सेव कर लेब, जब जरूरत पड़े हम फोन कर देवा कर। हाँ, तू ही बताए दू, अब का जरूरी है बतावे? जब कौनो गलती करी है बताया, फोन करे, कोई हम बतलाए ले। कुछ ज्यादा तू बोलत है। का ज्यादा बोली? भले गया नंबर, नंबर मंगाया मैडम जी के। यार, हम नंबर सही में ना मंगाए रहे यार। तो? हमका पता ना कैसे नहीं आई नंबर, ये तो बहाना मारे हम। तू ना मंगाया तो कैसे आई नंबर? हमका खुदे ना पता है यार, कैसे ना आई है। अरे, तो का डब्बुआ झूठ बोले का? यार, हमार बेटौना तो तू ना, हमका लागत है, मार खावे में हमका तुला रहत है। हमका का पता है? चला, चली भाई, नेवतो चले के है। तो पता नहीं कितनी होत हैं। अरे आवा जल्दी। अरे आवत ही का? हमसे ज्यादा देरी तुहिन तैयार होए में लगावत है। का भाई, दुनिया भर के लाद ले आए पे? अरे बिटिया के बियाह में लागत है सब। अरे तो बिटिया के बियाह में लागत है, हम कहत है इनका यहीं बैठा दे यार, हम कहाँ बैठब? तू हमरे मुड़वा बैठ के चलबू? हम ना जानित, लियाए चला जाए, जैसे लियाए के चला। उनका तनिक पिछाड़ दे, बैठा। इनका पिछाड़ दे तो का तू हमें हम आई जाबू? हम आई जाबे, चला, बैठब कौन उतरा और का कर? बड़ा नेवता के नशा है तोका। बैग लाद ले या पूरा सामान भर ले या, जैसे लगता है हमका पूरा ऑर्डर करे के हुआ। अरे का कपड़ा लत्ता ना लेके जाब, वैसे चली जाब का? ई का पिसावे के है का एका? सीधा या लागत है, पिसान आटा है। हम कहा थे कौनो सीधा जरूरी है का, तनी टेढ़ो कुछ ले जाए, दे दे। अच्छा चला भाई, ननियौरा पद लागत, सीधा दौरी से कहोला बतावत हा तू। मारे यार दिमाग मूड खराब कर दिया सब जनी कान के यहाँ बैठी है। का बाबू, अखी बरतिया आ जाए? बरतिया आ जाए ना? हमका का पता? को तू सब कारड ना देखे का? अबे यार, देखा कार्ड कहाँ है यार, पहले लावा सब, लेके आवा जल्दी। तुहिन कहा बुआ किहाँ बरात आए चले का, अभी हम तैयार होइ गए, हमका का पता कब है कब ना। अरे हम कहे बुआ किहाँ नेवता है, बरात आए है, हमहू कहे रहे हैं। तो ही बरात हम तैयार भए आज। हम का जाने तू कार्ड दे के बैठी है आज। जा देखा कार्ड वार्ड, पता नहीं। कब क्या है हो? 23 तारीख की है यार, ये तो। बतावा, आज हमें कै तारीख है? 18? हाँ। का लखा ता का हुआ बता, हमका तारीख तो बतउबे ना भया तू। यार का बताई, सब जने के सब गदेला दुनिया टीम टांगड़ा लेके तैयार यहाँ। इतनी देरी से तैयार भए, माँ में नहा डांडबे, तू साफ साफ कोनो चीज बतउते ना है। अरे हमहू जानते हैं तू पढ़े या कार्डवा, देखे बाटू आ जाए, तब हमका तैयार करावत गया तू। एक दाँत देख ले ओकरा ना, तैयार हो गया था तू सब। ई तो यार अच्छा भाई यार, भैया का हुआं तो घर तक ना पहुँच पाया, नहीं तो उन्हों सब सोचती कैसे ना आ जाए, एक हफ्ता पहले ना आ जाता सब। अरे वो टिका रहता है ना। अरे हाँ, बता, बता, टिका रही। का कीन जाए? का कीन जाए का? लावत है सीमा पाउडर ले लाई, रसगुल्ला छाना नहीं, मैदा ले आई, घोर के जलेबी छाना बैठ के आराम से। रहे दा धरा उतार के, बरबरा जिन ढेर के। कान टोइया कौआ पे अड़ा दे। भैया, नेवता कैंसिल आए हो, 4-5 दिन बाद आए बे। चला भैया, उतरा, चला घरे में रहे दे। बांध के ऐसे सब टाइट के होइ गया है बस। अबे तोहका बांधे को तो बरबराते, इबिन हम बांध होन दिन पहिले ने का। जानत है सब दिन तोरे बाबू सब्जी बेचे यहाँ, वह पीछे कैरेट बांधे या इमने बांधे इतना तगड़े मजबूत तू। कुछ तो हमरा सहूर बा, तोरे त इहो सहूर ना बा। नाही तोरे यार हमका ढेर सहूर मिल गया का बथी। चला उतारा धरा। तोरे यार हम बापो बने जान के हम जनतो ना रे पहले। अब ढेर के जिन बोला फालतू। आओ भैया चल। चला भाग चला घरे में। एका खोल के एका सब अंदर धई दे। ओका उतार के धई दे आप। अब आए धई दे, अब हमहू जाते घूमे। चला।